और राजू दुबे महाराज। हाँ भैया। कैसन मुँह लटका है, का भा तोरे, हमरे समझ में ना आई आवत है। का बताई भाईकड़ा, तू तो यहर उहर में दिन भर आपन समय निकालत है खाली। अरे तो यहाँ विपद पूछा दुबे जी से या और सबसे, या देखे के मिश्रा जी आई हन बेचारी, इन्हें बहुत तकलीफ है ना हो बा। लेकिन अब इन्ना बताइए, हम बतावत है आपन अब का तकलीफ। ई जौन महिला दिवस आई है कलिया रहा, हाँ, हाँ। इतना टेंशन हमें रहा कि हम उल फुल भूले गा रहे हैं। का बात है? का बता? अब रोज है कि और घर में ना पहुँचे तब से महिला दिवस चालू बा, तो का फूले की याद रहे? देखा, तोहार याद रहा, तू आराम से देत रहे। भाई, देंगे पर ना देवा तो नहीं खुश रखा है। हाँ, अब लेकिन यहाँ तो टेंशन हमें अब ना इतना चापे बा कि फूल तो भूल ही गए, हाँ। अपने आपो की भूल गए, आवत मान दूसर मोदी चिल्लात हन, "महिला दिवस, महिला दिवस।" और योगी चिल्लात हन, "महिला दिवस।" अरे, सब महिला दिवस तो पुरुषों दे कब आए? हाँ, ई बात तो दुबे सही कहा थे। तो राजू, तोहार भला में तू का टेंशन ले है? हाँ भैया। अपना सब बिना आवत बना 1 तारीख के मजदूर दिवस। का? हाँ। ई कौन दिवस आए हो? का होए हार ओर चढ़े हमरे सन के ऊपर का? अरे आए पूरे लेबर डे का बताओ, हम मिश्रा जी मजदूर दिवस का हुआ है। मजदूर ना है, का हुआ है? ए भैया, माला पहले बिना तैयार रहे।